से बनवारी निकल। हाँ, आज तूने मेरे भक्तों का दिल दुखाया है, आज तो मैं तुमको छोड़ूंगी नहीं। अरे का भइल मोटकी, काहे चिल्लात हई? अरे कहाँ से अंग्रेजी अंग्रेजी सीख लेले बाड़ी? तुम पहले आओ, बाहर निकलो। तुमने मेरे भक्तों का दिल दुखाया है। तुम उसको मोटा पतला भैंसिया कहते हो, तुम उसको बुरा भला कहते हो। आओ बनवारी, आओ। हाँ, ई के ह? अरे बाप रे बाप, ई त हमार मोटकी ना हो सकत है। निचवा का सड़िया त मोटकी का लागत है, पर उपरा का त माता शेरावाली का लागत है रे दादा। माता भवानी, हाथ जोड़ के विनती है आपसे, आप के हुए? दर्शन दे माता, दर्शन दे। हरदम मोटकी भैंसिया कहते रहते हो, इसलिए नवरात्र में आई है शेरा वाली तुम्हें सजा देने। वो तो ठीक है माता, पर ऐसा कौन सा गलती है जो स्वयं मेरे द्वार आई? तो माफ कर दे माँ, माफ कर दे। जब तुम्हारी भक्त बोल रही थी कि मुझको शेरा वाली के दर्शन करना है, तब तुम क्यों नहीं लेकर गए उसे? क्यों मेरी भक्त का दिल दुखाया? अरे जीजी, आओ मेरे दोनों भक्तों की सहेलियों, आओ। भक्त की सहेलियों? हाँ? ई का कहत हो बड़की जीजी? ओ बड़की जीजी, त्रिशूल उरशूल हथवा में लेले हऊ, मुकुट उकुट लगा लेले हऊ। अरे, ई का ह जीजी? बनवारी बड़े जनक नीचे गिरे हैं, बड़की जीजी का पैर पकड़े हैं। रे मोरी मैया! हे ललकी दखिनहिया, जल्दी आ, आके पैरवा पकड़ ले, जल्दी आ। ए हो बड़े जाने, देखा तू ललका जिज्जी, बड़की जिज्जी ते इतना बड़े जन के बस में कर ली हैं कि उनका पैर पकड़े हैं। ये है तो कभी एक गिलास पानी ना दिए हैं और इनका देखा मोटकी जिज्जी पैर पकड़वाई हैं। तो ठीक है, पर बड़की जिज्जी ई कौन नियर वेशभूषा बदल लिए हैं? तू दोनों जानी छूते काहे नहीं पैरवा? बड़े जाने, एक बात कह देत ही, तू गुलाम होखे अपने मेहरारू के, हम नाही। केहू का गुलाम उलाम ना हई। का हम लोग काहे केहू का पैर और पकड़े? अपन पैर पकड़ के गिरो, जब तुम्हें ई कब्जा में कर ली है तो। बाप रे बाप, ई त शेरा वाली हई रे मैया। अरे हाँ रे, हमहन सबसे बहुत बड़ी भूल हो गइल। माता शेरा वाली हई। पहचान लिए हमको, तुम अंत में मुझको पहचाने लिए। मैं जानती थी कोई मुझे पहचाने या ना पहचाने, पर मेरे भक्त मुझे जरूर पहचानेंगे, चाहे जिस भी रूप में आऊं। रानी, हम सबके माफ कर दिया, हम ना पहचान पाए माता रानी। माता रानी, हमके माफ कर दिए। ये क्या है? हमसे बड़ी बड़ी गलती हो गई, बहुत बड़ी गलती हो गई। ललकी दखिनहिया के माफ कर दियो माता, मन से माफ कर दियो। सलोनिया के पापा की रक्षा करे माता रानी, धन दौलत का बढ़ोतरी दे माता रानी, हमहू गहना गुरिया पहनी माता रानी, ते खुश रहे जिए जागे। सौभाग्यवती भव, हर मनोकामना पूरी होगी मेरे भक्त। अब मैं चलती हूँ। माता रानी, हमरो पुकार सुन ली माता रानी। कलुआ के पापा दिन पर दिन करिया होत जात है, उनके गुरहर कर दे माता रानी, गुरहर कर दे। के गहना गुरिया का कउनो जरूरत नहीं थी माता रानी, पर पता नहीं काहे कलुआ के पापा दिन प्रतिदिन करिया होत जात है। हर इच्छाएं पूरी होए। Thank you Mata Rani, thank you. बड़ी सौभाग्य से तू आइलो दुअरवा माई, तू त आइलो ए माई, जाए ना देब। दर्शन देहलो ए माई, जाए ना देब। दिलवा के खुश कर पाँव धरती बनाइलो, तू त आइलो ए माई, जाए ना देब। माता रानी। बोलो बोलो माता शेरा वाली की।